का हो सुक्के मर्दे, बहुत दिन बाद मिले, कहाँ गए रहे, दिखात ना आए? कतो ना निरहू भैया, यहीं तो रहे। अरे मर्दे, हम तो सुने तू ससुरारी गए रहे। हाँ, गए तो रहे। कतो न कतो से खबर पड़िन जात है तोका कि हम कहाँ गए ही, कहाँ नाही। और का, तोहार ख्याल न रखबे? आ तू हमार दोस्त है। एक दिन खातिर का ससुरारी चला गए, तोका देखाते नाही है। का मर्दे ते तो रे। अरे हे मर्दे, हे सुखे और निरहू भैया, हमरे छगनवा का लड़की देखे वाले आए हैं वो। चला एक बार बतिया उतिया कइ लेते हैं। का हो, छगनो के बियाह होला का लागत है? लागत तो ऐसे है। अरे यार, हम का करब जाए के हुआँ? हाँ, तोहार बेटवा है छगन, जाए के बात चीत कइला, अब हम ओमा जाए के का करबे हुआँ? अरे मर्दे ना, ये तोरे घरे मार बियाह हुआ पड़त रहत है, तू सबको देख देख लावत है, तो सबको जानत हो ना थे अच्छे से। अब हमार एक ही बेटवा है, और पहली शादी है, सबका कुछ पता ना है, चल के तनिक बातचीत कर ले जाते हैं। अरे भैया, आप सब बड़ा हैं, आप सबको ज्यादा पता होए, हमका से थोड़ी ना उतना पता होए जितना तोका से पता होए। हम से का बोलब, का बतियाब, पर कहा था चला चलता ही। हाँ, हाँ, चला, चला, चला। 8 बजे भैया, हाँ, चला जल्दी। हाँ, चला, मर्दे आवत ही। अरे हे सुखवा, हे, चलबे न का? छगनवा के दुल्हन देखे वाले आया हैं। अरे चला। चला मर्दे, आइ गएन का ओ सबे? हाँ, हाँ, आइ गएन। 8 बजे बुलाए रहेन। अब देखा, 8 बज गया है। चला, चला जाए जल्दी। नाहीं, अबहीं कहिहैं छगन के पप्पा कि आए रहेन, आए रहे, तबो ना आएन। कहो यार, इतना सुबेरे सुबेरे आइ गएन ओ सबे? बाप रे, अबे तो हमसे चायो ही ना पिए अच्छे से, नाश्तो पानी ना किए। अब मनई सुबेरे उठे वाला लागत है परिवारे मन के सुबेरे उठत हैं। तो चला, जल्दी चला जाए, नाहीं कहिहैं का बोलते हैं, आउबे ना भाई। चला, चला जाए, जल्दी चला। जय श्री राम भाई साहब, ये हमरे पड़ोसी हैं, सुखे भैया और निरहू भैया। हाँ, इन्हीं सबसे बातचीत करत जा सबके, और का। अब मर्दे, हम सबका का बात करी? आवा, तुहूँ बैठा, बैठा एक कुर्सी लगाए ले, और तुहूँ आवा, बात उत करा। देखे निरहू भैया, ये बुढ़वा फंसा दीस। चला बतलावा जाए। राम राम लाला जी, और बतावें। हमार नाम लाला है भाई साहब, तोका कैसे पता चल गया कि हमार नाम लाला है? अरे मर्दे, नहीं छगन के बाप बताए होंगे, और के बताए हमका कि तोहार नाम लाला है। और चाय पानी पियत जा। हमरे बगलिया के बैठा है, लड़की के भाई हो या का? हाँ, हाँ, लड़की के भाई है, दरोगा है लड़को। का हो सुखे, ये तो दरोगा खियाँ जाता है बियाह करे, बतउबो ना अभन पहिले। हाँ हो मर्दे, ये बतउबो ना अभन बुढ़ऊ कि दरोगा के बहिनी आटे। अब तो दहेज वहेज खूब पइहैं हो। अरे हाँ हो, छगनो के लइगे, पढ़ो लिखो ना आया तबो लइगे। भाई साहब, अपने मलकिन उलकिन का बोलावा, देखा हमार लड़किया पसंद आए कि नहीं, वही बतइहैं, मलकिन पुरखिन है। हाँ, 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 वही बुलाई थी, बुलाई थी। ए छगन के माई, छगन के माई, आवा हो, लड़की वाले देखा आया, तू बहुती ना आया। और भैया राम राम। और बताओ भैया, हाल चाल कैसे है? सब ठीक ठाक है ना? हाँ, परिवार उरिवार सब ठीक है? हे बप्पा, लागत है बुढ़िया बड़ी टंठिया है हो। हाँ हो, लागत तो है बुढ़िया बहुत ठीक ठाक ही है। परिवार लागत है ठीक ठाक मिल गया है, घर दुआर सब अच्छा है, खानदान सब अच्छा है। हाँ बप्पा, ठीक लागत है मनई, बुढ़ियो हंसलोक लागत ही है। ठीक है, माँ बहिनी खुश रहिहैं। समधिन, हमार लड़किया कल देखे गए रहू, पसंद है, ठीक ठाक है? हाँ भैया, पसंद तो है। हमरे मोटकी अरे देखे गए रही, हमरे पड़ोसिए नहीं। अरे कल हमका काम रहा, नहीं तो हमहीं चली जाई। बहुत अच्छी है, कहत रही ठीक ही है, पतोहिया बहुत अच्छी है। हाँ, कहत रहन, हमार बेटौनो कहत रहन कि वही हमरे मोटकी के तरह है देखे में, तब तो अच्छे है। चला फिर, सब पसंद है तो तय कर ले, सब अच्छा है तो दोनों का जोड़ अच्छा है। हे बप्पा, पूछ ले दहेज वहेज मांगत हा कि नहीं? और सब तो ठीक है, वो तय हो ही जाता है बाकी, लेकिन हमका कुछ चाही। बोला भैया समधी, का चाही? जब हम दे लायक रहबे तो दइन देबे सब कुछ। एक ही बुलेट दे दिया, 2 तोला के चैन दे दिया, अंगूठी दे दिया, घड़ी दे दिया, और जौन अपने बिटिया के देखे दे दिया, और सारा सामान तो देबे करत हैं, लेकिन बुलेटिया हमका चाहिए। देखा बप्पा, इतना मांगत है। दे दे बेटवा, एक ही तो बिटिया है, जाए तो ससुरे सुखी रहे। हाँ भाई, चला, हमका मंजूर है, हम दे देबे सब। और भाई, और आज के जुग जमाना तो जनते या, जब तक 1-1.5 लाख रुपया तिलक बरीक्षा ना चढ़े, तब तक गाँव वाले मनई हंसत हैं, तो 1-1.5 लाख तिलक बरीक्षा जरूर दे देहा। हे बप्पा, देखा, 1-1.5 लाख तिलकियो चाहिए इनका। दे दे बेटवा, आजकल के जुग जमाना में तो नया चला है, सब मंगबे करत ही, दहेज बिना तो बियाह होते कहाँ। ठीक है, हम इतना दहेज देबे, मगर हमार बिटिया सुखी रहना चाहिए घर पे। अरे भाई साहब, ओकर टेंशन का करत है, एकदम सुखी रहिहैं, जैसे अपने बिटिया के तरह रखबे। अरे हमरे किहाँ पतोह बिटिया के नाईं रहत ही। अरे देखा मोटका दखिनहा, अरे सब वहाँ हमरे परिवार में तो ही सब एकदम सुखी हैं। बोला हो निरहू भैया, अरे तू सबको कुछ बोला। पता ना का बोली, सारे लियाइ के फंसाए देहे हैं। हाँ भाई, सही बात है, हमरे किहाँ पतोह एकदम बिटिया के तरह रहती। टेंशन जिन करा, हाँ? चिंता जिन करा, सुखी सुखी अपने बिटिया के हाथ द्या, और सब तो ठीक है यार, बात कइ ले या पसंद आए तो और का करिन का है, दान दहेज के बात होइन गया है। चला फिर सब ठीक है, फिर चला जाए अपने अपने घरे। हाँ भैया, चला चला चला, चाय पानी पी लीजिए, चला फिर।